आउ तो और दीदी, तबे खटिया बैठे रहे, कहत रहन जौन आटे ना, कौनो दिन मौका पाउब तो इनका धइके मिरोर देब। तो ऐसे कहत रहे, तो इनका धइके हम मिरोर देब, वो डाल ले हा। अब का बा सारे? ए बाबू, तोरे गोड़े गिरत है, हमार मेहरारू बचाए ले, नैहरे जाती है। ससुर नाती मेहरा साले नालायक, जाती है, जाए दे ना। हमार भाई तोरे के दुइ दिन खातिर आए बा, तो ओसे काम धंधा करबे, तू ना कह सकते? परदेस जब कहब जा कमाया, तब कहबे नहीं, हम घरे बैठब। दीदी हो, तब तक लगे बैठे रहे ना, तो हमका दू झापड़ मारबो बहनी। तू फाइक मारबे, हाँ? का इतनी बड़ी हिम्मत होई बा? पकड़ा झाड़ू, पूरा दुआर साफ करके आवा। आवा घर में तो काम बता दे तो का हम। कहाँ ज्यादा चले लाग बाटे। साला दिमाग खराब कई के रख दे यार, जब से साला आई बा तब से हम मारे जात ही। मूड खराब कई के रख दे यहाँ बस। तो उखड़ गए। ज्यादा तेज तो ना लाग भैया? बहुत तेज लाग दीदी, मारे ने हमार दिमकवे सुन्न होइ गवा। इनके हाथ बहुत ज्यादा चले लाग बा। राजा जाते हरदी तेल गरमा के लाई था। कहा तही या झड़ुइया में से डंडवा निकल के कैसे लगाई? चलो बैठो भैया, तोरे बिना चाय हम बनाए के लेके आवत हैं। हाँ दीदी। बतावा ला इनका ससुर का, कंटे पर महाराज का, इनका एक झापड़ काव मार दी नहीं, इनके हरदी तेल लागे जाता है। और हम इतना लतियावा जाइत, हमरे काव लागे? हमरे कुछू ना लागे, बस यह काम करी बस। ई साला जब से आया है बउरही ना, तब से साला हमका कामे करे के पड़ता है। एका जाने लो, ज्यादा मूड खराब होए ना, तो एक आध दिन इनका कचरा हो जाइए सही। बतावा ले का साले का, काम काज करे बिना हम बाटे, आ चाय बिस्कुट अपना खात हाँ, पर रुका तो इनका हम खवाई थे। दीदी हो, हमार बिस्कुट ले लेन। का बा भैया? हमार बिस्कुट जीजा ले लेन। तनिक काम बा भैया, चाय बिस्कुट खा ला, तोरे आँखी ना चला गा। पकड़ा बर्तन, चुप मार के जा, माजा एका। कहत ही, अपने भैया के चाय बिस्कुट दे, हम तनी चाहिए दे दे, तू पी ले। चुप मार के जितना कह दे उतना जा काम करा बस। बता दे दे तोका। चाय बिस्कुट खाइए, चाय बिस्कुट इसमें लेके। का दे भैया? हाँ दीदी। पकौड़ी छान दे? नहीं दीदी, अबहीं रहे दे, जब जरूरत पड़े हम तोका खुदे बताई देब। ठीक। बतावा ले, हैं? हमका चाय ना मिलती है, इनका ससुर के नाती के पकौड़ी, कहा यहाँ पकौड़ी छान दी भैया। का लखत आ साले? ज्यादा भाई लखबो तो ये डंडवा खिया मुँह ले आए दे, बताई देते हैं। दीदी हो। अबे चल साले। दीदी, दीदी हरदम करे रहा तो साला मूड खराब कई के रख दे बा। अब बताओ ले, ये काम कई नाई पाए रहे, दूसर का काम थमाए दिस। अब झाड़ू लगाई कि बर्तन माजी? ये काम करी, ए, तनी झाड़ू ये तहीं लगा ले बे। दीदी। अबे साले शांत रहो, दीदी के हम मूड खराब कर दे। अरे हम माज लेता ही बे। अरे काम करी, पहले माजी ली झाड़ू, बाद में लगाओ। जो भी आई क्या है साला, जब से आई बाटे ना, हमका काम, काम, काम कराइन के पड़ता है। कौनो दिन मूड खराब हो जाए, ते मूस मार दवाई की पूरी नहीं चाहिए। कनिया ना आई बा। जीजा खिया आई है भाई। नहीं, नहीं भाई साहब, कोनो दिक्कत नहीं ना, एकदम मौज में है। हाँ। साले मौज में रहबे करबे। एक काम करो, जा एक बाल्टी पानी भरे आओ तो। दीदी! चल ससुर के नाती, दीदी, दीदी, का रे दीदी, दीदी चिल्लात रहते। अरे ना भरे क्या, तुझसे बताई दे ना भरे भाई। साले ज्यादा मूड खराब हो, मारा एक बाल्टी में फूट फाट गया बे। दीदी! काहे दीदी, दीदी करत रहत है? साले भर लेता ही हम। साला जिंदगी एकदम नरक बन गई है हमारी। जब से ई आई जमाना, जान ले हमारा जिंदगी में ग्रहण लाग गया है। अबे तक तो सूर्य चंद्रमा ग्रहण लागत सुने रहे हैं, लेकिन अब इंसानो ग्रहण लाग गइला। का साले काव बताई हम, कौनो दिन मिल गया सही ढंग से मौका ना, तो मिरोरी दी अब सही न होई जाई। हाँ, न रहे बांस न बाजे बांसुरी। साला बैठे बैठे आइ के लियाइ खात हा, एक पैसा काम नाहीं है। तनिक कुछ कहि दे, दीदी, ए दीदी करे लगी है। कहे, तनी हियाँ आवत हो। का बाटे? अरे तनी धीरेन बोला, का बात है? कहत ही। हाँ। हम तो कहते ही भाई, एक आध 2000 रुपया ले लेते यार, चला जाते अपने घरे। ना जाब, का करबे? अरे ना जाबे ना तो कौन दिन गिराई कचरा भई जाबे सही तू। दीदी। चुप हो ना, दीदी, दीदी, चले। हाय, देख रहा है, आज हमारे। तू हमका मारबे, आय? तो तोहका नाहीं मारे है। तो हमरे भाई के मारे है, आय? हाँ, नाहीं मारे है। तू काहे हमरे भाई के मारबे? जितना खोए नहीं, उससे ज्यादा ओका गिरा गिरा मारत बाटे, आय? हाँ दीदी, जानते हो, हमका कहेन 2500 रुपया लाइला, और हमारा घर छोड़ के चला जा। तो बताओ। 2500 रुपया दई के भेजत बाटे, आय? कहाँ बा पैसवा, आय? अरे, तो हम कहा तो का जरूरत है? इनके घर दुआर नाहीं ना आए, कहीं बैठा बाटन। हम कहा तो हियाँ बा, तो कौन दिक्कत ये बा? दिक्कत बहुत ही बाटे, बताओ ती। आए दिन हमाइन मारा जाते या बहुत पीटा जाते, नहीं की वजह से पीटा जाते या सही खोरिया बैठी ना है गुरु। अगर बैठ गए हो दिमाग से सही पागल हो जाता तू। सर के ना हाथों में रख दे, पर होता यो जान ले, ज्यादा दिमाग खराब करबे हमार तो, यो जान ले। मैंने काम करत है, हमरा काम करे दे, डिस्टर्ब मत करा। आउ तो और दीदी, तबे खटिया बैठे रहे, कहत रहन जौन आटे ना, कौनो दिन मौका पाउब तो इनका धक मिरोर दे। तो वैसे कहत रहे, तो इनका धक हम मिरोर दे, यो जान ले। अरे, बाबू, बाबू। बाबू का बोलावत बाटे, आय? बाबू हो। कहाँ बाटेन तोरे बाबू? अरे, यही कतो होइहैं। हमका मारत है बहन भाई गिराए गिराए। तो वैसे सहूरे बाटे, आज के बाद मरबे हमरे भाई के, आय? अरे, तेरा हम कहबे नाहीं भाई। कान पकड़ पहले, कान पकड़। काहे नहीं दीदी? जानती है, जौन तू काम इनका बताई जात हूँ, अइया हमसे करावत हन, कहत हन करबे सारे का। पागल बना ले बाटे। पागल ना बनाए यही। हाँ, तू चल दीदी, रात दिन के काम करे दे। एकरे बाद दीदी हमार कपड़ा बा, कह तू धोइए नहीं। ओकर कपड़ा धो दे, ओ प्रेस कई के लाइके रखिए, बता देते, ओकर नेवता जाए बाटे। या यूं माटी लाग गया। हाँ, हाँ, सब हो जाए, सब हो जाए, सब हो जाए। साले नहीं के मारे या हमार जिंदगी एकदम नरक बनाए दे बाटे। ससुर के नाती तोहका हम आजइ मारब, आजइ मारब, उ मराई मारब ना। रही बात कपड़ा प्रेस करई के, ज्यादा दिमाग खराब करबा साले, उहे प्रेसर लाइ के तोहरे पिछोड़वा में छुआई दिए, तब समझ में आई। साला मार खवावत है हमका, बबुआ हमरा निपोरी का जानी कहाँ निपुर गया है, समझ में नहीं आवत है। ये बेटवा मारा जाए, अपना घूमिए गाँव को। ज्यादा दिमाग खराब करिए ना तो हम भाग भूग जाब घर सर छोड़ छाड़ के। काका, ए काका! का हो बेटवा? अरे तोहार पतोहिया और ओके भैवा, दोनों मिला तोहरे बेटवा ने मिल के ढोड़वा दबाग मारत हा। सही, सही? और का, जा देखा नहीं मार डली है। अरे उनके ससुर के नाती की मजाल। हाँ, जा देखा। तो ई मजाल, करे ससुर के नाती निकल बाहर। अरे नहीं तो तू हमरे बेटवा के मारे कैसे? करे? का बा बाबू? का बा बाबू? बाबू बोले, अरे बाबू, भाई मजाल। ए बाबू, हमरे भैया के मारे जिन, बता देत हई। तू तो बोलबा जिनको, दोनों जने मिल के हमरे बेटवा के मारू गिराए के? तोरे बेटवा के गलती रही तो मार खाएन है। कौन गलती है? सिर्फ वो के एक के गलती बा, ओकर बहुत सीधा बा उ। बेचारा कुछ बोलत ना तो ओकर दुनिया में घुनत क्या? बहुत सीधा बाटे, हमरे भैया के मारे तो हम मारे उनका। उनका हम और मारब ससुर के नाती, कि तो आज के बाद हमरे घरे दिखाई जिन पड़ा, निकल रही जब तक जल्दी हो सके। ससुर नाती, ठेलिया, ठेलिया खा दिया और भैंस से मोटा दिया। देखा बाबू, उल्टा सीधा जिन बोला, ठीक बा? हाँ, तो का करे हमरे घरे बाटन बतावा? तू रह सकत हो, तू हो मैं पतोहिया, लेकिन ये का करे आए बाटन ये? अरे, तो हम अपने दीदी खिया ना आई बुढ़ऊ। ना हो ब्या तू। रहा दे बाबू, कोनो बात ना, गदेला या कहाँ जाए बही? ये गदेला लाग यहाँ है, पेट निकला बा छोड़, गदेला लाग यहाँ है। ससुर घरे में खा खाए बैठा, कोनो न काम न धाम। देख ले दीदी, जितना खवाइन ना ये बाप पूत उतना कह डारे। हाँ, कहा कि तो तुरंत साइकिल उठाओ, यहीं से निकला। हम कहते बाबू धान पिटावे आ रहा, सारा धान ये पीटी से। हाँ, बड़ा पीटन है, खाता तो हाँ छोड़े इस पेट ले। बाबू का दिन का खात बा? तुरंत निकलिए कि ना ये घरे से, ना, ना जाए देबू, तुहू भेज देब यहाँ से, तुहू निकला, चला, तुहू निकला। बहुत हो गया तो आदमी नौटंकी ड्रामा हम। मारे हमरे बेटवा कितना सीधा बा, ओकर बेचारे को उतना मारत या तू सब जनी। रह दे दीदी, हम जात है, रहब ना। हाँ जा, तुरंत निकला हियाँ, दिखाई जिन पड़ा दोबारा। करे हे, तै कहाँ जाता है? कहाँ जात क्या है, मेहरारू साल हो ले आए? बाबू धोवे जात ही। ससुर के नाती, जब तुहिन आगे अगुआन रहबो लिपुर लिपुर करे, तो साले काम तो कर हुबे करिए ओए। अरे बाबू, भाई देखे तो मारत जात रहे, हमका लागे दोनों तोका कचरत रहे ने। ई बिना हम आई ना। ससुर नाती हमका ना कचरत रहन होई। हम उनके भयवा कचरे हैं, भगाए दिन घरे से। तोरे खान साले मेहरा ना है ना, मेहर गुलम्मा, नालायक। एस ना जानत रहे तू एस निकल जाबू कि पतोहिया का आगे तू पू पू करत रहबू ऐसे। अरे तो यार बाबू, पतोहिया हो अकेले तो सही आए, ओकरे साथ जौन लरुआ रहा ना साला। ससुर के नाती जितने डेराबू उतने डेरवइहैं। उ साला पागल तोहरे ऊपर सांप पे चढ़ के बैठा रहन। और तू बैठी रहा तो डेरात ऐसे हैं साले। दे उनका काम, धोवा कपड़ा उपड़ा। हाँ ना, ले कहाँ गऊ, आपन धोवा, हमसे मतलब नाहीं बा, समझत या नाहीं? अब आज से मेहरारू वाला को काम करे जिन, नाहीं तोहका हम लतियाउब। ठीक है बाबू, बर्तनवा तनी बचा रहन हम कहे। ससुर ना मारे कौन झाप ना कि तो चल के हुआँ कौन गोड़े क्या होगा, कौन सोन गोड़वा खेते में। अच्छा, खेत। अकेला जुटा है, मेहरारू साथे वो चूल्हा में फूका साले तू। अरे हम कहत ही, अब हियाँ घरे से कामे छुट्टी पाए तो खेते में चली करी। अरे तो घरे कमो जौन नानी तोरे बाटी वो ना कर सकती। यार नानी कब्रिस्तान से निकल के आई है। ससुर का नाती रह गया तो एकदम बौखले पागल साले नालायक। तब यार तोरे उ पगले के फायदा लेती है। ई बिना तो इन तो कहत हा तोरे नानी धोई है। अरे जौन इन नानी बैठी हैं जके घुघुटवा देखत है उनका कहत ही। अच्छा। जौन लिपस्टिकिया देखत है वही जौन घूमत रात भर अरिया। अरे यार बाबू, लिपस्टिकिया ना, लिपस्टिकिया। ससुर के नाती का चार अक्षर पढ़ ले बाटू ना, चार क्लास तक, हमहू दूसरा पढ़े बाटू, तो हमका सिखावत क्या? नहीं, का फोन बाजता? और चल के खेते आए, पहुँचा नहीं, बहुत मारत तो कहियो जान ले हा। कहाँ गए? खाना लाओ खाई तो, भूख लाग गया है। खाना ना, अबे चूल्हा का आग दे देब, खाई ले हा। ऐसे कैसे बोलत यह तै? खाना नहीं बना बाटे। काहे के नाई बना बा खाना? माँ भाई चला गया, के करे हाथी खाना बनाई हम? अरे हम बाप पूत नाई ना खाना खाए बिना। हाँ, तो तू बाप पूत मिल के बनाई ला ना। अच्छा, हमार बाप 5 लाख रुपया खर्चा कई तोहका खरीद, उ मतलब बियाह कई के लाई से, इहे खाना बनवाई बिना। ता कहे के मतलब ता बाप हमका खरीद के लाए बा, हैं? अरे। 1 मिनट ना रुकब हम, हम जात हई, ठीक बा? अपने नैहरे। अरे महारानी का बताई, रुकबे तै, तो नैहरे जाए धमकी देला, कैसे रहब हम? अब का बताई हम, बाबू के लगे भाग के जाई, मामला गड़बड़ाई गया। इतने सहेजे रहे ट्रैक्टर वाले कि बरोबर भैया जोत्या, मारे यहाँ खाल ऊच के बहाए दे यहाँ। पैसा लायक हो कहीं 20 रुपये, 22 रुपये मिनट ले। अब का बस ए बाबू, तोरे गोड़े गिरत है, हमार मेहरारू बचाए ले, नैहरे जाती है। कैसे सुतना थी मेहरा साले नालायक। जाती है, जाए दे ना। काहे तू रोवत गावत क्या है? साले तू मेहरारू हो, पिटनी आओ जो रोवत क्या? बाबू, मेहरारू के न रहत कैसे रहा बाबू? साले नहीं के मेहरारू के बिना जैसे पहले रहत वैसे फिर रहू। जाए दे जाती है, कहाँ जाइए? फिर नहीं है भाग के तोहरन गोड़े गिरी है। ना बाबू, कहत रहे हम चली जाब, अउबे न करब, अब खाना पीना बनौते ना बा, रिसियाई गया है। अरे उनका काहे द्या, कई दिन रिसिया रही है, कई दिन नहिरा मन के गुजारा होए। बियही यहाँ ना, बियह के ला रहा, अइहे ही दौड़ दौड़ होए। हम कुछ ना जाने, जैसे ओकरे भाई को भगाया, उसे जा लिया आया, समझता कि ना? साले नहीं के जब तोहरन में खोट है ना, तब वो तोहरे ऊपर चढ़ी रहत है, नौटंकी दिखावत है। ना हमरी खान होते ना तो 2 दिन में सुधार दी तो उनका। अरे तो का करी, मारी पीटी जाई जेल? मारा ये, लेकिन जौन कर दिया करे दो उनका, जा कई दिन रहिए ना यार, खुदे लौट जाइए, तोहरे खुदे तेल लगइए भैया, अब हमका राय द्या। जाए दी फिर? हाँ, जाए दे। चला फिर दूसर मेहरारू ढूंढ दे। अरे नहीं के दूसर बे, एक बियाह में ऐसे ना बे कर्जा भरे के बा, हमका 5 लाख रुपया उधार ले रहे, चली फिर तोहरे बिना दूसर बियाह हेरी। बहुत मेहरारू ऐसा बाटू साले, काम धाम ना करे क्या? नहीं, काम करत है मेहरारू, बात आज ये काम करब बाबू का। सारे तमानो का फरुई करे, तू भाग के जान तो कहूँ भूख लाग गया है? चौक के आओ कि नहीं? कहाँ मिला? खनवा ही ना मिला, बनाए ना बाटे यार। हाँ, तो का करे गए रहू? उनका कोप भवन में कॉपी रहा जा उनका। ना, अब भाई कॉपी ना आई बा, कोप भवन से निकल गई। अरे, कतौ न जइहे बेटवा, कतौ न जइहे, मेहरारू बहुत झेले ही। अच्छा। हमका सब पता बा कितनी नौटंकी नखरा करत ही। चला ठीक है, का पता फिर जाई न हो लौटाए अगर जात हो। अरे नहीं के तू काम करा पहले, लौटावे जिन जा, ठीक है ना? नाती तनिक मेहरारू कुछ कह दे, तनके बहुत ज्यादा जानत रोवे गावे लगी हैं, गदेला लागी हैं बे, जानत हुआ। और ढंग से का पूरा फरुई कह तो ओकरा। पूरा? और का बे सिक्का देखता कैठी मारे क्या है? चला ठीक है, प्राण रहे तो होइ नहीं जाए। अरे हम तोका 10 रुपया दे देब, जाए गोलैया खाए ले ना बाजार के आज। हाँ बाबू, गोलैया चटका दुनो। हाँ, हाँ, पहले का फरू करत तो। चलते तंजे सोता है हम, हाँ? ठीक है, ठीक है।